आइए, एक कविता प्रस्तुत करता हूँ। यह कविता मैंने उस समय लिखी थी जब मनमोहन सिंह प्रधानमंत्री थे, उस समय की कविता है, देखें आप। नेहरू परिवार आज भइया फिर आपन रंग दिखाइस है। मुद्दतिन केर भटकी जनता अब सही रास्ता पाइस है। नेहरू चाचा ई भारत बद नादानी कितना त्याग किहिन, यातना सहिन अंग्रेजन की जब सत्याग्रह मा भाग लिहिन। फिर उनकी बिटिया इंदिरा जी जब ई भारत पर किहिन राज, ना नाव घोटालन क्यार रहै, ना सुनै मा आवा उग्रवाद। वाह, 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 वाह। इंदिरा जी का गार्ड एक इंदिरा के गोली मारिस है, बिन मांझी की नाव यार ई भारत का कइ डारिस है। वाह, वाह, वाह। फिर उनके लड़िका राजीव जी भारत की बागडोर साधिन, उन्हुन का मारे की खातिर हत्यारे लोग जोर बांधिन। दुश्मन होइगे कामयाब, राजीव जी स्वर्ग सिधाए हैं, तब से भारत की गद्दी पर ना जानी कितने आए हैं। वाह, वाह, वाह। जो आज बैठ जगधर काका तो कल गजोधर आए गए, कइ रहे घोटाला बड़े जोर, कफन मा पैसा खाए गए। ना कौन्यू चीज बची ऐसी जहिमा ना किहिन घोटाला है, दुई आँख बचे नेता खाली, बाकी सबका मुँह काला है। वाह, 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 वाह। मंदिर मस्जिद के मुद्दा पर ई जनता का गुमराह किहिन, ना टिके कांग्रेस के आगे, सब आपन आपन राह लिहिन। मुद्दत के बाद सोनिया जी भारत की गद्दी पाइन हैं। अब देखो त्याग सोनिया का, मनमोहन का बैठाइन हैं। वाह, वाह, वाह। अब देखो त्याग सोनिया का, मनमोहन का बैठाइन हैं। मिट जाई अब उग्रवाद और भ्रष्टाचार मिटइहैं ई। भई खुशी इंद्र का है अपार, जनता पर रहम देखइहैं ई। वाह, वाह, वाह। जनता पर रहम देखइहैं ई। धन्यवाद।